सब भैया और बहनी हरन का राजू पांडे की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से आप सबके एक नई कहानी के साथ बहुत बहुत स्वागत करत ही। कहानी पूरी तरह से ग्रामीण अंचल से है, ग्रामीण पृष्ठभूमि से है। आप सब कहानी के आनंद लिए, ये कहानी में डूब जाएं, पूरा आनंद मिले, एक हमार गारंटी है। तो कहानी शुरू करत ही। हर महतारी का अधिकार है कि वो अपने बेटवा के मूड़े मौर बंधे के सपना देखे। अपनी कलावती देवी दिन रात यह सपना देखत रहें कि उनका एकलौता पूत संपूर्णानंद संस्कृत यूनिवर्सिटी से करीवा लबादा ओढ़े, आचार्य के डिग्री कखरी में दाबे, गांव के बस अड्डा पर टेम्पू से उतर के भाड़ा के ताई झिकझिक करत है और टेम्पू वाला ओकरी डिग्री के रुआब में आए के गोड़े पे फाट फाट परत है। उधर पूरा गांव टुकुर टुकुर ताकत है और इधर दुआरे पे बरदेखै बियाह तय करे के ताई घेरे हैं, दुआर गोंड़ डारत हैं। पर हाय रे कलावतिया के भाग्य, तोहरे करम में आग लागे। जाने कौनी सैती में बार धोए के मनसेधू के सोझे परी कि ई बबलुआ पेटे आइ गवा। खैर, घिउ के लड्डू टेढ़े मेढ़, उहो मन का धीरज धराइस कि चाहे जौन होए, छा फुटा बेटवा पैदा किहे है, कौनो बिटिया तो नहीं पैदा किहिस। अब तो जिंदगी में यक्के चाह बाटे कि कैसो हमरे बबलुआ के देही हरदी लाग जात। उ अपने नात बात और हितुआ बेउहरिकन के काने में बात डार देहे रही कि कौनो नीक के लड़की देख के हमरे बबलुआ के बियाह बजवाए देत्या। लोग अपने स्तर पर प्रयासो करत रहे, मुला हर बार मामिला बबलू पे आए के फुस होई जात रहन। हर बार मामिला बबलू पे आए के फुस होई जात रहन। बेचारी लगभग निराश होई गए रही कि तबे किस्मत जाग गए, एक जगह मामिला सेट होई गया। अब तो कलावतिया के गोड़ भुइन नाही परत है। बबलुओ अपने लुक का लइके एकदम सजग होइगा। दिन में तीन दाई फेस वॉश से आपन थुथुन धोए और पूरी दोपहरिया करीवा कम्मर ओढ़े घरे में सोवत रहे, जोने गोराई जाए और गोराई जाए। गांव के प्राइमरी स्कूल के सुकुल मास्टर ओकरी पीठी पे चार बोझ बेहाया के दबका तूर चुका रहे। मुला का मजाल जो का खा गा घ याद भा हुए ओका, मतलब कि करिया अच्छर भैंस बराबर। ई कहानी के हीरो हमरे बबलू के बारे में थोड़ के आपका परिचय दे। देखे में एकदम स्मार्ट, छा फुटा जवान, रंग रूट, लेकिन पढ़ाई के नाम पे जीरो। बियाह तय हो, बहुत पहाड़ रहन, लेकिन बियाह तय होई ग बाटे। तो भैया, बियाह भी तो रमेश्वर पांडे के अगुवाई में ठीक ठाक संपन्न होइगा। मुला असिल अड़चन आवे वाली रही गौने में। गौना होत है गाँव में, आबे बहुत जगह होत है। बियाहे में लड़की के विदाई नहीं होत है, कुछ दिन रुक के, कुछ साल रुक के ओके विदाई होत है, ओका गौन कहा जात है। तो असली समस्या जौन है, उ गौने में आवे वाली रही। काहे कि बियाहे के चिल्लपो में कहूँ डीजे के शोर पे बाजत है, "पियवा से पहिले हमार रहलू", तो कतौ, "तुझे दूल्हा किसने बनाया भूतनी के?" तो कबो पंडित जी के जोर जोर से, "मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनो हरि", जैसे बहुत सारे मंत्रोच्चारण। तो कतौ, "उठी काहे भाग्या अवर लई लेत्या", मेहररुए गारी गावतिया हैं। तो कतौ बैंड बाजा के हाँ हो पों पों। अब ऐसे म भला के चेक करत हमरे बबलू के आईक्यू। ऊपर से रमेश्वर गुरुजी के मंतर कि बेटवा ससुरारी में दमाद जतना बड़ा चुप्पा, ओतने बड़ा इज्जतदार। फिर सबसे बड़ा बवाल ई कि तू बुद्धि के मामले में ठहरे हो आर्यभट्ट के ससुर। यह लिए बचवा, अगर मेहरारू चाही तो चुप्पे रहना। बबलुआ लाख बौड़म सही, पर ठहरा एक नंबर के गुरु भगत। सब जस के तस किहिस, जौन गुरु सिखाए सब वह किहिस। बियाह खूब अच्छे संपन्न होइगा। देखते देखत गौना के दिनों नियराई गवा। नवरतन तेल के पूरी शीशी कपारे पे अड़ोरे के बादो जब दर्द कम नाही भवा, तो कलावती देवी दौड़ी रमेश्वर गुरु जी के पास। आही हो गुरुजी, अब आपै इज्जत राखो, बबलुआ का कुछो सिखाए पढ़ाए दियो, नाहीं सब लोप होइ जाए। अब चूंकि ससुरारी में पहिलेन से हल्ला मचा रहा कि पहुना संस्कृत से आचार्य हैं, तो गुरुजी ओका कुछ क्लिष्ट, कठिन संस्कृत शब्द रटाउब शुरू किहें। बबलुओ नौकरी के ताईं भले किंचो नहीं पढ़ा, मुला छोकरी के नाम पे दुपहरिया में लालटेन जलाए के रट्टा मारे लाग। नियत समय पे गौना के बारात पहुँच गए। थोक के भाव में साली सरहजन के मेला जमा होइगा। जीजा जी तो एकदमै हीरो जैसन लागत आए, एक ठी सढ़ुआइन बोलिस। और इधर बबलुआ फूल के कुप्पा। तब ताईं सरहज कहिस, हे नंदोई, अब कुछ बोलबा कि तोहार दीदी किरिया खियाई के भेजे हैं? एकदमै छिनरे हेस ताकत हा। बबलुओ भीतरन से फटे का तैयार बैठा रहन। रमेश्वर गुरुजी के ब्रह्मास्त्र चलावे के टेम आइ गे रही। मुंह खोल दीस। प्रथम तो मेरे लिए एक चरण पादुका लाइए और द्वितीय, जरा जल की व्यवस्था कीजिए, हस्त प्रक्षालन करना है। और हाँ, तृतीय, आप सबसे करबद्ध निवेदन है कि अपनी वाणी से अश्लील शब्दों का संभाषण बंद कीजिए। अरे गजब, अब तो भैया ससुरारी में हाहाकार मचि गा। दैया रे दैया, ई चंदनिया के तो भाग जाग गा। हेतना विद्वान और सभ्य दमाद तो गांव भरे में केहू के ना होए। बबलू के सास तो ऊ लहालोट कि पूछा मत। ई खाना खात रहा और ऊ दांत चियारे बबलुए का टुकुर टुकुर ताकत रही। साग में लवण की मात्रा कुछ अल्प है। जैसन बबलू के मुखारबिंद से ई फूल झरे, मारे खुशी के सास जी पसरी गईं। आही हो दामाद जी, अब हमका पक्का विश्वास होइगा कि तू बनारसै पढ़े हा, संस्कृत से आचार्य के डिग्री लेहे हा। अब तो बबलुआ के टेम्पू हाई, फूलि गवा अपन बड़ाई सुन के। भूलि गवा कि भैंस चरावे के ताईं सेवारी में नहीं, बल्कि मेहर विदा करावे ससुरारी में आवा है। आइ गा अपने फुल फारम में। वैसे कहावत यह है कि सिखाई बुद्धि अढ़ाई घड़ी। बेचारा भला कब ताईं मौन मोहन बना रहत, लाग कुर्ता के बाहीं चढ़ावे। हाँ भैया, अपने एकदम राहुल गांधी के तरह। अब ओकरे आगे का होवा, थोड़ा सा इंतजार करत जा। बहुत जल्द यह कहानी के अगला भाग लेके आप सबके सामने फिर से हाजिर होबे। तब तक आप सबके प्यार मिलत रहा है। अगर ई कहानी आपका पसंद आवत है तो एका लाइक करा, शेयर करा। हमरे चैनल का अगर आप ताईं सब्सक्राइब नहीं किया तो बिना देर के एका सब्सक्राइब कर दिया हमरे चैनल का, जौने से कि हम आप सबका यही तरह से मनोरंजन अपनी अवधी भाषा के साथ करत रही। बहुत जल्द जब ए पे 1000 व्यू पूरा होइ जइहैं तो एक अगला पार्ट लेके आप सबके सामने फिर से हाजिर होबे। तब तक के लिए जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।